अरे छेदी काका, ई बनवरिया तो अपने सबका मार डराई, घरे के साफ सफाई करवावत करवावत। अपने सब जान लिया झूठा एकरे चक्कर में फंसी गवा गा। दुई दिन से घर के सफाई करवावत बा, सारा अबहीं तक एक कोना साफ नाई भा। झाड़ू पोछा मरुआए मरुआए सार तेल निखरुआए लियत बा। अरे सुखे बच्चा, तू तो सही सलामत बचउ अहा। हमार देखत हा, ई घर के सफाई करवावे में सार खपड़ी उपड़ी कुल फोड़ डराइस। ठी आँखी चली गए हमार। अब सारे से कहन कि चल के दवाई कराई दिया बनवारी बेटवा, दवाइया के पैसा दई दिया, तो सारे एक्को पैसवो नहीं दिहिस। सारी एक नंबर के कमीना मनई बा ई बनवरिया। अरे छेदी काका, सुखे भैया कहाँ गया हो? अरे छेदी काका, सुखे, यार हियाँ आज कौन पंचायत करता है तोहरे सब? चला जल्दी सफाई करवावा राजू, दिवाली आवे वाली बा। अबहीं तो खाली छतई साफ भा बा, बहिरे बहिरे का, अबहीं अंदर के पूरा बचई बा। अरे रहि जाता यार बनवारी, थोड़ी सांस लिए दिया। सबेरे से हम कुछ न खवाए पियाए, झाड़ू पोछा मरुआए मरुआए परान लाई लिया बा। का थोड़ी सुस्ताए दिया, आराम कराई दिया हो भैया। अरे काका, तुहू जैसा बात किहा, आराम का बा? आराम हराम बा। चला काम जल्दी जल्दी करवावा राजू, अबहीं तोहरे सबके तो घर साफ करवावे चले के बा। अरे शर्मा ना राजू, हियाँ कोनो बैठ के पता ना का करता है दोनों जने। चल बे सुखा, चल जल्दी। अरे रहि जा भैया, 2 मिनट आराम तो कराई दिया। सारे तोहरे सब ज्यादा आराम करबा तो जा सारे आराम कराई ही। मैं तो सारे जान लिया आधा तिया कुछ साफ होई गा बा घर, तो सबके साफो न करवावे चलब। हाँ? हाँ, सारे जाए के अकेले जब रगड़ रगड़ साफ करबा सारे, हाँ, हवा टाइट होई तब सारे पता चले। अरे बनवारी बेटवा, ई काहे कहत राजू, इतना मेहनत करके तोहार घर साफ करवाए न, अब कहत हमारे सबके घर ही न साफ करवावे चलबा। अरे ई तो गद्दारी वाला काम करता है यार बनवारी। हाँ तो वही कहा पूरा हमार घर साफ करवाए सारे, वही तो कहत है चला साफ करवावा जल्दी जल्दी। चला, ये आराम टराम वाला सिस्टम नहीं ना हमारे घरे, भाई बहुत तैयारी करे के बा दीपावली का। अच्छा चला बनवारी बच्चा, चल थाई, चल थाई। चल बे सुखा उठ चल। हाँ भाई, कहा मर्दे वाली बात छेदी काका, चला उठा राजू। ए, जब तक देह में खून बा काम करा राजू, आराम के कवन जरूरत ही बा। चला, चला काम पे लगा फटाफट। हेलो, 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 भाइयों और भौजाइयों, कान खोल के सुनियो। हेलो, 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 सभी कान खोल के सुनो। आपके गांव में शुरू हो रही है फ्री सफाई योजना। जी हाँ, सरकार की तरफ से नई योजना शुरू हुई है। फ्री में जिसको अपने घर की सफाई करवाना है तो आके हमसे अपना नंबर लिखाए और सरकार की इस फ्री योजना का लाभ उठाए। का फ्री घर सफाई योजना? अरे भैया, कहाँ से आए हो तोरे सब? ये कौन योजना है? भाई साहब, हम लोग सरकार की तरफ से आए हैं। ये सरकार ने दीपावली पर जो है नई योजना निकाला है। पूरे देश में ये योजना चलाई जा रही है। हाँ, इसमें सभी घरों के, सभी गांव के, सभी गली के, सबकी घर की सफाई जो है वो फ्री में करवाई जा रही है सरकार की तरफ से, बिना एक चवन्नी लिए। हाँ, अच्छा भाई, ये फ्री में हो? अरे, ये तो बढ़िया योजना निकाले हैं सरकार। अच्छा तो भैया, ई काव काव साफ करबा हो? अरे, घर हो, दुआर हो, अगवार हो, पिछुआर हो, नाला हो, नरही हो, लेटरिन हो, बाथरूम हो, सबके सफाई हम लोग कर देंगे। अरे भैया, तो नेक काम में देरी काहे करता भैया? हमारे घर शुरू करवावा यहीं से। अरे नहीं भैया, पहले हमारे घरे चला जाए ना, हमार घर साफ करवावा। अरे यार छेदी काका, ई कौन बात भे, हैं? अब हमारे घरे पहले आए हैं तो पहले हमार घर साफ करिहैं कि तोहार? बतावा तहा। अच्छा नाही बनवारी भैया, न तोहार चले न छेदी काका का, पहले हमार घर चल के साफ करें भैया लोग। चला हो भैया, पहले हमारे घरे शुरुआत लगावा। चल सारे सुखा, सारे चुप्पे बैठे रहे ना, मारा सारे मुँह टेढ़ हो जाता। अरे अरे भाई लोग, आप लोग झगड़ा मत कीजिए, वसरी वसरी से सबका घर साफ होगा। हाँ, सरकार की फ्री योजना है इसमें। चला ABCD से शुरू करब। A, A से केकै नाव बा? A से तो केहू के नाव नाई नहीं है। अच्छा, तो A के बाद B, B से केकै नाव बा? हाँ भैया, B से तो हमार नाव बा, B से बनवारी पांड़े। हाँ भैया, तो शुरू करा हमरे घरे से, हमारे में ज्यादा टाइम ना लागे जाने, काहे से पूरा छत वत हमरे सब साफ कर दे ही, खाली अंदर अंदर के सफाई करे के बा तुहें, फर्श वर्श, मकड़ी सकड़ी जौन जाला लाग बा अंदर, सब ओका बढ़िया साफ कर दिया। हाँ हाँ भैया, आप चिंता ना करें, पूरा बढ़िया से एकदम क्लीन चकाचक कब चमकाई दे तोहार घर। हाँ, बस खाली निरमा साबुन लाई दिया, बाकी काम हमरे सब कया। घंटों काम मिनटों में करी था हमरे सब। हाँ, हाँ, भैया, चला निरमा साबुन लाई दी, चला साफ करा। हाँ, हाँ, चलिए मैडम जी, चलिए। अरे पटवारी बेटा, ई तो बढ़िया काम हो, सही मौके से आइ गए इन्हन। अब अपने सबका साफ वाफ करे कौनो जरूरत ही नाई ना हो। देखा, सरकार योजना निखारे है, बढ़िया योजना बा हो ई तो। आहो काका, चला बैठ के अपने सब यहीं गप्पा मारा जाए। बाकी सरकार तो देख ही लेइहैं, घर द्वार के सफाई करवाई दियत है फ्री में। हाँ, हाँ, अरे सरकार सोचे होए कि दीपावली पे सबके घर जौन है चकाचक चमके चाही। देश में वीडियो सब बनात है, न्यूज पे देखावत है, तो वही के मारा सोचे होए कि सबके घर साफ करवाई दिया, तो हमारे बड़प्पन होए, अगली बार फिर से हमारे सरकार बने, हम इनका वोट दइहैं सब। आहो काका, बढ़िया योजना लेकिन बा ई हो, फ्री में सफाई ना। हाँ, हाँ, ये बढ़िया तो है ये बा हो बनवारी बच्चा, बहुत आराम मिल जाए अपने सबका, जान लिया। हाँ, तब आवा हो बनवारी भैया, बैठ के अपने सब गप मारा जाए, सफाई करे वाले तो आइन गा हैं। हाँ, तो यार सुखे, फिर शुरू करा कुछ कहानी खिस्सा। हम्मै तो ना आवत हो भैया खिस्सा उस्सा, छेदी काका तुहीं सुनावा हो कौनो बढ़िया, पुराने जमाने के बढ़िया खिस्सा। अच्छा, अच्छा, राई जा, बैठा, बैठा, आराम से हम सुनावत है खिस्सा, तोरे सब हुकारी बने। अरे रुका, रुका, छेदी काका, हमहू खिस्सा सुना। हाँ, हाँ, ओए, बैठ, बैठ, चुलबुला माई। निरमा साबुन दे उनके सबका। हाँ, हाँ, चुलबुला बप्पा, निरमा उरमा दे आई, सब साफ करत हैं बढ़िया। बहुत तेज काम करत हैं जाने सब। अरे फटाफट एकदम साफ फर्शी उर्शी चमकाए दियत हैं। अरे तब तो बढ़िया बा, बैठ, बैठ, यहीं खिस्सा कहानी सुना जाए छेदी काका का, सफाई अब होइ जाए। हाँ, हाँ, शुरू करा छेदी काका, खिस्सा कौनो बढ़िया सुनावा। वैसे पुत्तनवा, ये बहुत मालदार पार्टी लागत बा बे। एकरे घर में बढ़िया माल पानी होए। हाँ, जान ले अपने सबके लही गई बा। अरे तबे कहा त नाई रहन, हमरे दिमाग से चलबी तो सारे बहुत कमाई होए। आ छोट मोट चोरी करे कुछ होए वाला नहीं ना। आ गाँव के मनई जौन रहत रुपया तइहाई तइहाई घरे में रखे रहत है। एक मारा ई प्लान बनायन कि गाँव में चली के सब फ्री सफाई वाला योजना बताए के सबका चूतिया बनाई लूट लई चला जाए। हाँ, हाँ बे पुत्तनवा, सही कहिस बे। अरे मजा होइ जाए, अब की दिवाली में लहलहाई जाए अपने सबका तो। हाँ, हाँ, अब देर ना कर बे, चल जल्दी से सफाई कई दिया जाए के सारे पूरे। चल देखी कहाँ पेटी बाटा रखे अब रुपया कुल। गठरी में बाँध के एक ठी बोरिया में रुपया उपया जौन महँगी सामान वामान हुए, पिछुआरे कहीं वैसे भाग चला जाए कर ले। हाँ, हाँ, चल बे पुत्तनवा, चल, चल, बढ़िया सफाई कई दिया जाए करे घरे सारे। हाँ, हाँ, चल। कहा बनवारी बेटा, बड़ा देर लगावत है हो सफाइया करे वाले। कहत रहे सारे कि घंटों काम मिनटों में कई दियत है। अबहीं यार तोहरे घरा नहीं साफ कई पाए, हमरे सबका कम नंबर वाला गई है। अरे चुप रहते यार छेदी काका, बढ़िया साफ करत होइहैं, बढ़िया चमकावत होइहैं, उमन टाइम लागत है कि वैसे तो डायलॉग वैसे मारत सब। अरे यार का बताई। अच्छा दुलहिन, जाए के कुछ चाय पानी दे आवा वनहू बेचारन के, कितना मेहनत करत हैं, फ्री के काम करत हैं, कम से कम चाय पानी तो पूछ लिया। हाँ, हाँ भौजी, अरे हमरे सब सफाई झाड़ू पोछा करत करत एक दो घंटा मा हालत डाउन होइ गई, भूख प्यास लग जात है। हाँ, सब मनई हुआ ना, सबका पूछ लिया चाय पानी। हाँ, हाँ, जा चुलबुला माई, गुड़ होए वहीं अलमारी में रखे, गुड़ पानी दे आओ, खाई ले सब बेचारे। हाँ, हाँ, ठीक कहा था चुलबुला बप्पा, जाई दे आई गुड़ पानी कुछ पी लियो ना सब बेचारे। हाँ, इतना मेहनत करके बेचारे घर साफ करत हैं, आवा जाई पानी वानी दे आई। दुलहिन, वैसे एकाध दुई भेली गुड़ा हमरे सब की तरह पानी पी लिया जाए, हमरे सब प्यास लग गए है। अरे का भा रे मोटकी? अरे का भा भौजी, भी तो ये देख के डरा गई का? का है करे चुलबुला माई? हाँ, पेटिया वेटिया तूर तार के लूटी लइ गया, कुल रुपया रे, वही कुल रुपया रखे रहे रे, बैंक वाला लाई निकाल के। आहि रे मोरी मई, तब हम सोची सरकार ये सफाई योजना कहाँ से निकाल देहे बा। अरे राम हो, तब तो सारे लूट लइ गए रे, चूतिया बनाई के, हाँ भाई। अरे भले भा भैया, पहिले हमार नंबर नहीं आए, नहीं त हम तो रोड पे आई जाइत। हमरे लगे तो कटोरौ नाई न कि भीख मांग लेइत।